ए, सारा फोनो ना लगत। हे घनश्याम भैया। हाँ। तनी यार, एक तनी शायरी लिख देता भैया। शायरी? नया साल के राजू ग्रीटिंग कार्ड। हला। ओके जन भौजी ना है, उन्हें दिए हो राजू, लाइन पे आई गई। ये कुल करबे ससुर, तब कहत रहे घोड़ा के सार पढ़ लिख ले। हाँ, जब पढ़े के उमर रहत, जब भैंस चरावत रहे। अरे राजू, ये बस, राजू, घरे की जिम्मेदारी रहता, तब ना पढ़े भाई साहब। जिम्मेदारी रहा। हाँ, चला लिखा। ए, बढ़िया बढ़िया शायरी लिखा यार, हाँ? अरे बढ़िया बढ़िया। तनी का के बताए दे कुछ यार, कुछ दो लिखत है। भौजी। हाँ। तू 2025 में ना पटू, 2026 में पट जाऊ, नहीं तो अपने छोटकी बहिन के सेट कराई दूँ। ठीक है। हाँ। और? भैया। हाँ। एक ही शायरी और लिख दो भैया तो। बोला। हाँ, लिखा, शीशी भरी गुलाब की। हाँ। सुगंध लीजिए। अच्छा। आशिक हूँ तुम्हारा भौजी। हाँ, हाँ। अपनी बहन की मत समझ लेना। अरे सारे, का अटक अटक बोलत है? अरे राजू, अटक अटक ना बोलते ही ना, उ शायरी याद करते रहे भाई साहब। अच्छा। हाँ। चल आला। लाओ दे। लिखाई गया, लाओ। धन्यवाद भैया, हाँ। सुबह सुबह आई जाते हैं राजू, मूड खराब करे। आलू नाए है, आलू होई ना पावत बा, भूती के घिया। हे अम्मा, पालागी। जिया निके रहा बहिनी। हम जात हई मम्मी के यहाँ अपने। ठंडी पालम जात हऊ बहिनी, बतावा। अरे जात हई, हमार बहिनी आए बा दिल्ली से। अच्छा। तब का आए बाटिन, ज्यादा दिन खातिर ना आए हैं, दुइये चार दिन खातिर ना आए हैं। और जइहें फिर वापस चली जइहें। तो जाई तनी मिल उल आई। आज जाबू? हाँ, आज जात हई ना। तो जा। हाँ। तो खिचड़ी पीते आयु जाऊ। अब देखा है अम्मा, कोशिश करब, बस बूढ़ा बिचवा में आई जाऊ, ठंडी हउए। हाँ, बस खाली तोहे लेवे के रहा है बस। हाँ। अच्छा, ठीक बाटे, कोशिश। खिचड़िया जब रहबू तब तोहर भाईवा बापा खिचड़िया लेके आई है ना। हाँ, तब काहे ना, खाली लेवे भी त मुँह बाए रहत। तब मुँह काहे ना बाए रहब। हाँ अम्मा, चला, अच्छा ठीक बा, कोशिश करबा वैसे आवे के ना। खिचड़िया के हरे चली जाऊ, बीते ना खिचड़ी। चला, अच्छा ठीक बा, कोशिश करब। लड़कियां हन, जाना तो पढ़त लिखत हन। तनी साल ओल ओढ़े रहा करा, और ज्यादा डोलू ओलू मत, छोटकी बा कइले है। हाँ, तब का, तू तो बस उहे लालच, दुनिया भर के लालच धरे रहत है। चला, अच्छा। रहबू अकेले खाबू, यहाँ तो हमारे पोती पोता हन। चल। सबके चाही ना खाए के। चला, अच्छा, ठीक बा, कोशिश करब आवे के। कोशिश करके खिचड़िया न बीते तबे आऊ। हाँ, ठीक बा। नहीं भैया के भेजब। का बताई, नदिया गाड़न पता न कवन पतंग उड़ाए उड़ाए कुल मारे हैं, सरसैया के माई बहिन एक कई दे हैं। कहियो जहियो देख लेब ना, हमहू मारब उनकर पिछोड़ऊ एक होइ जाई। नदी गाड़ू लोगन नहीं तो एकदम मत करेन, बाप रे बाप। इतना बतावल है, कुल मार सरजई सरसों तोड़ी ना हन, तोड़े तोड़े हन कुल एकदम लैटरिन कई छेड़ पोकी ना हन पूरा, जैसे लाग तुर्री मारे हन कुल। देखत जइहे ना तहिए बताई थे हम लोगन के। बतावल है, न बोलत एकर का मतलब, नाजायज फायदा उठावत जात हैं लोगन सरसई पूरा। इतना मार पूरा उतना सरजई बाटे, उधरऊ तोड़े हैं ये कुल, जब इतना दूरी ना छोड़े हैं मोहारे पे, उधरियन त और कुल दहजे हुई हैं पूरा। गेहुआ हमार तो बढ़िया है यार। और ये राम रे भौजी ही बेटाऊ गइन। आज तो सारी नया साल ग्रीटिंग कार्ड देव बाटे। सामान हो नदी गाड़ा से चुगात रे। अरे जी, हम हई, हम। तू है? अरे का हो? का हो? अरे तू तो पूरा दहाज ना आवत हो। का करी, देखत ना है, मार के छेड़ पोकी आवत है। कहत रहे? हाँ। तू तैया नितलबा, हम उबियाई गहई तो पेटवा में ले ले धोवत धोवत। दम पे दम पता न केतना तत्ती लागत बा, हम कुल्ला करत करत उबियाई गहई। आई हो दादा, ई दहिजरा त नाती पता न कहाँ चला गए। काहे तू मत का अपने में लैला, अपने में लैला, तूने नाई। मार तू तो ना थुनते दहिजरा त नाती नाई त। ए तो तत्ती करे बिना जात लेटरिन में दरवाजा ना लगवाए हैं, दरवाजा लगवाए दी तत्ती करी हम। का बताई, छोड़ाई ले दाना मोहरइया बन्ने खाए के मन कर, ई तो फट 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 लउहे कुल छुड़िया है। बड़ा अच्छा छूटत बा, ऐसे छोड़ाओ तो ये ना छूटे। अब जाए तो एकदम भकभकाई छूटत बा। का बताई, हम तो एकदम उबियाई गए। ओन्हे नदी गाड़ू कहत है, हो दवाई कराई दे हमरा। हमरे में कौनो कमी ना बा, उहे नदी गाड़ू में कमी बा, तबे जात ना है दिखावे। और नहीं का कही थे, एक मिला पागल ठे खाए, ओकरे झट दे होइया होई गे। गाँव देश इतना कुल ताना मारत, बुढ़िया बुढ़जरी रोज ताना मारत है। इनकरे निमरू के समझ में ना आवत नदी गाड़ू के। देखे भी दे, देखा देना इनकर अखी फुर जात बा, उहे बताओ पागल ठेठ बा, तबो ओकरे होइया होई गे। पता भगवान के ना उहे कहा बाटे, जेके देवे के रहत है घसा घस देत हैं। बतावा, हमें कई साल होई गे, 3-4 साल भय आए, हमरे अबहीं होबे ना करे। अब ओकरे होइया होई, का बताई, ऐसे पागल ठेठ बटबे करे, ये मना कहत बने, कुछ दे दी, ओकर लड़कवे गिर जाए, तब बुढ़िया नहीं तो के ज्यादा मानी, हमें मनबे नहीं करी। बुढ़िया जब देखा तब वही, जहाँ देखा वही चर्चा चलाए रहत, हमें मनबे नहीं करी। ये दिमाग लगाई, कुछ खियाई दी ने, ओकर लड़कवे गिर जाए, पागल ठेठ हइये ना बा, ओकर दिमाग कामे ना करे। अले मोले मैया ले मैया। आह, अरे राम हो राम, तनी से रिलैक्स भए हैं अबहीं के हम। आह, तनी से खात ना है तो पुक्क दिन लग जात बात है, दौड़े दौड़े हालत खराब हो जात बा हमार, तो हम का करी बतावा। चलत है थोवा, अब कुछ करबो ना करना, मान नहीं तो। एक दीदी आइन उनके ना भाई, हमई के फुलाए दे ना, तो ये रुक नाती। आवे तो इनको धोतवा ऊपर ऊपर कहूँ नहीं आई, फिर नहीं तब समझ में आई। हाँ। चली अम्मा तो पूछी, ए तहिया नहीं चली, तहिया रे नाती, नहीं तो आई हो ता पिरात तो बात आई। अम्मा तो पूछी, अब टाइम I ना लागी, नहीं चले में फूटे में निकली, फूट के इतना बड़ा के, हाँ, नहीं तो, हाँ, चली पूछा बाद हम। का बताई, ये मना कहा कि नाही, ऐसन न करब, नहीं तो हमरे ऊपर और पाप लग जाए। करे हे बड़की। का अम्मा? तो का कब तक बरबरात है यहाँ? है ये बाल छड़ावत रहे, ले जाओ भुजाई और बनने मन का खाए ये देखा, हे हिम जंतर हउए, और लोहबनिया वो दिनवा का भा? का करबू लोहबनी? हरदम लड़ाई करे रही। तो हमें देख के जरत रहत हूँ हरदम। तू हमार मुँह उजरियार करे हऊ, चाहे भगवान बेटवा दे, चाहे बिटिया दे, चाहे कुछ भी दे, हमार तो छतिया गड़ से ऊंचा कर दी बा। हाँ, गड़ से ऊंचा कर दे। जा ले चाटा हुई पगली के। कैसे तोर पगली कहत है? तोर माई पागल हो जाई, तोर बाप पागल हो जाई, तोर भाई भौजाई पागल हो जाई। तू हो जा पागल, तोहार उहे पगली हो जाए पागल, तोहार बिटियो पागल हो जाए। तो आए पागल हो जाए, तोर बाप। ज्यादा बोलबू तू? तब कहवावत है तो कहवावत ना, मार करे हो। आ तू अबू, वाले हाथ। हम हाथ ना हुआ थे जानू ना, हाँ। लेकिन औकात में रह, ऐसे जिन बोला, समझू ना, अपने भतारे कमाई खात है, तोहार कमाई खात है का? हम तो अपने बेटवा भतारे कमाई खात है। तो तोहरी ना हम कहत ना है, जो चौथा से निगरावत हो, गोबर निगरावत हो, जानू ना आयो, कमाई खेतू तो और हमार भतार कहियो ना कहत, जैसे तोलन ताना उठे ना मारो। उ तो हमार बेटवा।